वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अरे लड़का, हया कौन है रे? के हो? अरे बाबूजी, पा लगी। खुश रहो, खुश रहो। दुनो रे सारे गन्हात है। अरे राजू, गन्हात है यहाँ? और का हो? ते खटिया उटिया लेके कहाँ जाते हैं? का रे सारे, हम तोरे खटिया बैठब? बड़ मनई आदमी अपन खटिया लेके आए है। अच्छा, बैठा, भेली पानी आई, पनिया पी ले। चूतिया है का? हम अपन बिस्कुट पानी लेके आए है साले। सारे हमरे पतोही के नैया न होत, तोने किहाँ झाँकित न हम। इतना सारे तोने दलिद्र आदमी है यार। सरऊ लोग लइबे अब्बे, हमें नलका के पानी पिया देबे, हम आयरो के पानी पीला और बंद बिस्कुट खाइला। चूतिया सारे नहीं तो। का रे हमरे कुल्ला लग बा, लैट्रिन वैट्रिन बनवाए है तोने? लैट्रिन तो ना, बने में जाए क होई। सरऊ लैट्रिन तो ना, बने में जाए क होई। चल एक मिनट लिया, हमें बने में कुल्ला करवाओ। झिंगुन जो करा ला भैया। चला। ले बाबूजी, यही बाल्टी, यही बाल्टी में पानी बा, वही मैदान में कइ ला। का रे सारे चूतिया है का? हम बड़ मनई आदमी, ऐसे गांड धोई, जो सारे हमार बिसलेरी की बोतल उठा के लाओ। ओ भैया, वो कौन बकचोद रिश्तेदार आए हैं? कब है? मतलब, बाल्टी में पानी लेके रहे, हम कहे ला, "ये बाल्टी के पानी धो ले", काले हम बाल्टी के पानी से ना धोई, जो बिसलेरी के पानी लेके आओ। अरे सारे बर्दाश्त करही क पड़ी, आपन बहिन बियाहल बा हुए, और नया नया बड़ मनई बहन, यही मारे आग मुतत, ले जो बिसलेरी ले जो। हम ना ले जाब, वहीं जाए तो बैठेला पोछिए तब उनके समझ में आई। अरे ले जो, अपने घरे की इज्जत ले जो। हला ले अपन बिसलेरी पानी, कुल्ला का कोई धो ले। ठीक होता, यहीं खड़ा रहो, हम कुल्ला कई के आवत है। चल कुल्ला कई भाई, चल अब। का बाबूजी, कुल्ला के आइए? हाँ भैया, आइए। कौन चीज खाबे, तोहरे बदे का बनवाई? चूतिया है का, का बनवाइबे तोरे घरे? हम खाना खाब साले? हम होटले पार्सल बुक कर दे है, आदमी लेके आवत होई। भैया, एक काम कर, जौन बकरवा बचा, लावा, हम लोग दुनो जनी खा लेवल जाए, जब ना खाइए तो। बकरा बनाया है का तूने? हाँ। ला, दो रोटी खाए ले। अरे मर्दवा, कितना ललचाहा आदमी है भाई, बड़ मनई बनत रहा, अब कहता दो रोटी खाए ले। सारे बड़ मनई, छोट मनई का होला, रिश्तेदारी हो, दो रोटी खाए ले। लइका आओ। इन्हें कोई जुसवा दे, हाँ। एकदम लहलूता है मर्दवा। लहलूता है सारा लोग। क्या खड़ा है साले? पानी वानी लेके आओ।